बड़की जिज्जी, अरे हे बड़की जिज्जी, कहाँ गयू ददई? चला चला, भोरे भोरे कब्बे ना भा हा, अउर देर होत बा, अब्बे घाम होइ गए, तो वही करैया दइ के वही घमवा मा आवा जे अपने सब। आय बड़की जिज्जी, आवा। अपने बड़की जिज्जी तो गजब यहाँ ददई, बहुत देर लगावत ही। काल्हि संझा के इनका सब बतावा गा रहा कि बिहान भोरे भोरे चलइ बा कराही दिए, लेकिन बड़की जिज्जी तो कानी कैसन दिमकवा भा रहत है, कुछ इनके दिमाग है जैसे नाय काम करत। सुबहिया होत होत ये तो भुलाइन जात ददई। तू एकदम सही कहत या दखिनहा बहिनी। अरे, अस थोड़ी न होत है कि जरा जरा से बात भूल जाए। बताओ, अब देवथाने चले का है और बड़की जिज्जी इतना देर लगावत है और घाम देखा कपारे चढ़ा चला आवत बाय और बड़की जिज्जी जाने ना करत। अरे हे ललका बहिनी, तनी सा तेज से गोहरावा तो, नाही तो आवा चली भाग चली, आपन औबई करिहैं अकेले। अरे नाही नइका बहिनी, आज तक जतना देवथाने पे गयन ना, सब अपने बड़की जिज्जी साथे गयन है। साथे सब बनायन, पूड़ी लपसी सब कुछ करेन, साथे चढ़ायन। अब तो कहत यहाँ ददई उनका छोड़ के चली जाई। अरे छोड़ के चली जाई, लेकिन अब्बे जब पहुँचिहैं हुआँ बड़की जिज्जी ना, तो देखिहैं ना कितना मनई हियाँ कराही दियत है, कैसन के काव करत है। बस वहीं बुताए के ना वो तगड़ा का कथिन हमें उल्टा सीधा सुनावे लगिहैं कि काव बताई। पिछले जन्म तक के बात हमें कहाई लागत है बहिनी जानू। तू सही कहत यहाँ, ऐसन है बड़की जिज्जी, मनई मनई ना देखतीन ददई, बेइज्जती वेइज्जती होई ना डरातीन, जहाँ पाव तैसन भक्क से बोल दिया थी। अरे तो का नइका, अबहीं तो तू पाले पड़ी ना है हमरे बड़की जिज्जी के, जहिया पड़ जाबू ना वही दिन तुमका सब बात समझ में आए। यस काहे से ना समझ में आए, वस तो बहुत सीधी साधी देखात हिन, लेकिन जितना सीधी साधी देखात ना उतना है ना आए। अरे बड़की जिज्जी, जिज्जी हो, कहाँ गए ददई, इतना देर लगावत यहाँ? अब हमरे गुस्से लागत है, जानू कि ना, अब्बे हम चली जाब, तू आयो अकेले। आयो चला, हम का खातिर वहीं तोले पूड़िया उड़िया छाना। अरे का बा ललकी, यस विध चिल्लात है यार, का भइया तनिका? और ई कहाँ सुबेरे सुबेरे तोहन तसला वसला बर्तन बाल्टी वाल्टी लेके कहाँ भागी हाँफत दाँफत जात है यार? ई लियो भइया बड़की जिज्जी के देखो, अबहिन कलहवा संझवा के बताए ने चूनी सब सफा, एकदम इनके दिमाग में कुछ पता ही ना है ना। अरे हमार बड़की जिज्जी आज अपने सबका करैहा दिए चले के बाय, करैहा दिए देवथनवा पे। अरे सही में ललकी, हम तो भुलाइन गए रहन ददई, हमें तो एकदम ध्यान ना रहा, एक पैसा का ध्यान ना रहा। अरे तै सही करे, सही गोहराइल है, नाही तब बच्चा जिरवा और नमकीनिया धरे रहन खाए का ताई। अगर खाए ली तब तो हमें बादी में अकेले चढ़ावे जाए पड़त। तै सही भाई आज जवन देवाए देहे। अरे बड़की जिज्जी आवा चली, चली सथवा सब जनी चलत है और जा जल्दी से लइया समनवा और चली। अरे तै सही कहत है, जाई समनवा ले आई और तैयार हो जाई, बस भन्न से चलत है यहाँ तैयार होई। देखो भइया बहिनी बाबू लोग, अब्बे इनका बलाए ना रही तो इनके कराही कराहिए रही जात। आज छूट जात ये कराही दइ ना पौती। कानी कहाँ इनके दिमाग रहत है, बहुत भुलनी होइ गए हैं हमरे बड़की जिज्जी और कुछ ना। ललकी इतनी देर तो होइ गई, बड़की जिज्जी अबहीं निकरिन ना, पता ना कितना सजे संवरत है। अरे निकरिन ना ललका बहिनी, कि तैयार होइके कहूँ ऐसन पिछवा कहीं निकरि न गए हुए। अरे, तै तो सही कहत है, इनके पिछवा कहीं मोहारा बाय। चल, चल, चली जल्दी से, निकरिन गए हैं, बहुत चालाक निकरिन बड़की जिज्जी। चला अब वही निकल बताई थोड़ी देवथाने पर। जल्दी जल्दी चूल्हवा जलावा अग्नि दिया, जल्दी जल्दी पुड़िया निखुरवावा अग्नि देव। यही पुड़िया पे माता दुर्गा फिदा है, यही पुड़िया पे माता काली फिदा है। जल्दी जल्दी पूड़ी निकलवावा ए अग्नि देव, जल्दी जल्दी पूड़ी छनावा ए अग्नि देव। माता काली के भोग लगाई ए अग्नि देव, माता काली के भोग लगाई ए अग्नि देव। जल्दी जल्दी लपसी, हो लपसी, जल्दी जल्दी लपसी चुरावा ए अग्नि देव, जल्दी जल्दी चूल्हवा बारा ए अग्नि देव। अरे हे भइया बहिनी बाबू लोग, अरे बताए ना ही ललकी और दखिनही और नइकी से, कहे नहीं खड़ी रहा, बस तैयार होइके आवत है। अरे का बताई, चुप्पे चुप्पे पिछवा दरवाजा कहीं निकले है ना, आज सीधे देवथन में पहुँचन और देखा यार, देखा पुड़िया उड़िया बनाए ले ही, सिर्फ लपसिया लपसिया घोरे का है और लपसिया घोर के अब बस चढ़ाई थी, उन्हन जानियो ना पाई है। अरे बाप रे बाप, बड़की जिज्जी पूरी लपसी बनाए ली, लपसी घोरत यहाँ ददई। कहीं ना रुकी रहा, अब्बे आवत हई तैयार होई के। आ तैके कानी कहीं 9, 10, 11, वही इंतजार करत करत थक गए ना ददाई। अरे हमार बड़की दीदी, कहा चाही जौन तू गलत करी। बताओ, हमरे सब तोहार इंतजार करें और तू यह छुप के निकल जाए कि पता ना चला हमरे सब का। अरे कवन गलत करेन रे ललकी, बताओ तैं। अरे जल्दी से आयन हम तेरस से, तोरे सबके बकतही ना खतम हुआ हुआ, वही बकतही करत रहू और तैके 3 में 13 बतावत यहाँ। काश, काश तोहरी ताई ना रुकी होई, तो आज हमरो भद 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 लपसी पूरी बन गए हुआ तो चढ़ावे व्यवस्था करत होई। अरे हे बड़की जिज्जी, तू भाई गलत करियो। बताओ, हम ललका दखिनहा और कौकाथिन सब रुकी रहन है, और तू 1 मिनट रुकी ना पायो, इंतजार करिए रहा थोड़ी ना। तू तो यार भुर्र से भाग्यो जैसन हमरे सब केहू हुआ भाई ना करी ददई। अरे का भुर्र से भागन, का भुर्र से भागन है? कहन तो चलत है तैयार होई के चलब, तोरे सब सुनी ना पाई हूँ। अरे अब बस करा बड़की जिज्जी, बस करा। यस तो नाई कहू, जानियो कि नाई कहू, अरे रुकी रहा, बस तैयार होई के आवत है, तैयार होई के आवत है, साथे चलब। अरे हे ललका बहिनी, जाओ दादा, झगड़ा वगड़ा न करा, चला जल्दी से अपनो सब वह चूल्हा देखा, वह तोरे बगलिया खाली बा, वही बनाए लिया जाए मिलके, जल्दी से चढ़ा बढ़ा दिया जाए। हम पर बड़की जिज्जी तो भाग लई है। तू तो सही कहत क्या बहिनी, लेकिन ये बड़की जिज्जी जौन आपन यहाँ है ना, ये गलत करी। अब इनका जिंदगी में कहियो न बलाई कहूँ, चाहे जहाँ जाई अकेले चली जाई ठीक है, लेकिन इनका तो ना बलाई चाही हुए जवन। हाँ, हाँ, ना बलाई, जा ना बलाई, हमरे हाथ गोड़ ना है ना का, हम ना आए पाऊ मैं। अरे हे ललका बहिनी, जाओ दादा, गुस्सा थूक दिया, देवठाने पाया हा, यहू ना झगड़ा करा ददई। आवा चला जल्दी से बनाए ली पूरी लपसी और साथे चल के चढ़ावा जाए, ढरकावन और कावन बनाए ली, ढरकावन और कावन दिया जाए ददई। बड़की जिज्जी, आज के बाद से हम तुझसे बोलब ना, जा, जानू कि ना? अरे जा, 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 के तोहरे बोले बिना मरई बाय, हाँ, जानू कि ना? के मरा बाय तोहरे बिना? गजब तू करू, भुलात नाय ना ददई। अरे तो अब्बे साथे आवा ग होत, बनाई बढ़िया साथे चला जात। अरे तोहरी खान हमें बकतही थोड़ी ना करे रहा, हम कहन चली जल्दी चढ़ा बढ़ाई भागी आई, आई आपन काम धंधा दूसर देखी ददई। वही पूरी लपसी में कब तक बाजी रही, वह देखब चार ठी पूरी छाने ही, लपसी हमार कढ़ाई भर गया है, लपसी बन गया है, बस जुहाई ली और चली चढ़ाई दी जल्दी से। अरे हे दखिनहा बहिनी, दखिनहा बहिनी, लाओ यहीं धरा, धरा यहीं का बर्तन वर्तन अपना सब जल्दी शुरू करा जाए। अरे ठीक है ललका बहिनी, ठीक है, रखत है। लागत बा भैया, काली माई ना, ई ललकी के अंदर आ गया है। जवन गुस्सा दिखाई से ना, पूरी पूरी काली माई आ गई। देखे अंदर बहुत हंसी आई भैया, देख के मुँह। अरे का लखत यहाँ रखना रखा ही, वैसे मूड खराब भवा है आज। जाओ ललका बहिनी, बहुत तेज तेज से बोलत है, अरिया बगलिया बहुत मनई है, देखिए काव कही है। कहा दिया जी काव कही, हमें कैसे ना मतलब है। तू समनवा लाए खिया कल्ले में धई दिया, हम शुरू करी। देखा ये बड़की के, बड़की जिज्जी के, देखा लपसी बन गया, अब चढ़ा के तो निकल लई है, नहीं भरोसे इतनी देर भई गया। अरे ठीक है ललका बहिनी, लिया जल्दी जल्दी बना लिया ललका, अपनो सब चढ़ाई ली और चली घरे।